जात ही, लेकिन जौने दिन पूजा पाठ रहत है, वही दिन इनका आँख ही नाहीं खुलत है। मजाल बा कि बिना जगाए उठी जाए। अगर हम सबका जगाई, तो सब भूखी पियासी रहे, चला इंतजाम करे। इतना बड़ा तिउ त्योहार है, और केहू जनी उठे के नाम नहीं लीन। बताओ, आज तिउ त्योहार है। का बताई बहिनी, हमरी पतोहन का लीला अपरंपार है। और जुड़ जुड़ मौसम है, भगवान ठंडा कइ दिए हैं, और खर्राटा मार दी वही वल्ली सब जनी। वही लीपे पोते घर दुआर परे है। पतोहिया रे, मोटकी, जब तक जाके जगाउब ना, तब तक मजाल है कि सुन लिए। अब इतना बड़ा दिन होत है, आज वट सावित्री पूजा है, कन्या सजवे बताई दिन रहा। फिर केहू के होश रहे तब ना। ए छोटकी, ए मझली, मोटकी रे। दीदी, मेरी बल्टिया यार खिसकावा था, पानी डाली अपने गोबरे में, इतना झूर गोबर है, लिपता ना बने। तंची गील गील गोबर लाए होती तो ठिकात है। का करे, जैसे मिला बहिनी तो उहे तो लाउबे। आया सासू अम्मा, तो तू टपक पारू। सासू अम्मा कहाँ जानी सकी तो तोरे खुशी का राज। देखो बहिनी होरी, हम तो कुछ औरे सोचत रहन, लेकिन हियाँ घरे में लीपा पोती होए रही है। हम तो बहिनी, का बा सासू अम्मा? से नहीं पतोहिया, देख तो मन खुश होई गवा। हम जानी तोरे पंचन अभी सोई के नहीं उठू। अरे सासू अम्मा, कब्बो तो अपने पतोहन के बारे में नीक के सोचा करो। अरे सासू अम्मा, जब रतिया तुम बताए दिए रहो कि कल वट सावित्री पूजा है, सुबह उठ के लीप पोत डाले, खातिर आज जल्दी उठ गई रहा हमरे सब। और का सासू अम्मा, तू का जाने रहो कि हमरे पंचन अभी सोतिन है? चला भले उठ गओ, भीतर उतर लीप लियो। और का सासू अम्मा, भितरिया पूरा लीप डाला है सब जने, और अपन अपन कोठरी लीप लिया है। तो सार बचा है और दुआर बचा है लीपे का बस। अच्छा ठीक है, सब लीपो पोतो और जाई अपन सर सामान ले आई पूजा पाठ के, हैं? ओकरे बाद सब तैयारी करत जाओ पूजा पाठ के। पानी वानी ना पियत जाए क्यों? जा सासू अम्मा, ये कोनो बताए वाली बात है? जैसे करवा चौथ निर्जला रहा जात है, वैसे तो ये व्रत रहा जात है अपने अपने आदमी के लंबी उम्र के लिए। ते पानी पी लिए बा। सासू अम्मा के विश्वास है नहीं ना, अब जहाँ पूजा पाठ के बात है, तहाँ थोड़ा हम पंचन ऐसा काम करबे। अब तो मन एकदम गदगद है के तीनों पतोह बहुत समझदार निकली आज। मजाल है बिना हमरे घर में बवाल के पूजा पाठ हुए कहियो। बड़की जीजी, आज तो बूढ़ा बहुते खुश हैं। ए बहिनी, आज पूजा पाठ है, पूजा पाठ नीक की तरह से होई जाए, तो सब बवाल जिन करत जाए। नहीं तो तोहरे दोनों जनी ना कौनो त्योहार बिना बवाल के नाय मनऊ तू। आज जैसे सासू अम्मा कहिए, वही तरीका से की जाए व्रत पूजा। खुश है तो उनका खुश रहे दियो। तोहरा सबका खुश रहे के चाहिए, जौन है आज पूजा पाठ के दिन हुए। तोहरा सब लड़ा झगड़ा जिन करा, तो पूरा माहौल खराब हो जात है। अरे बड़की दीदी, आज हम प्रॉमिस करी थे, आज हमरे सब लड़ब झगड़ब ना, टेंशन जिन लियो। ठीक है, चला लीप लेवा जाए, फटाफट काम होई जाए। बड़की जीजी तो हमरे सबके ऊपर विश्वास नहीं ना, का हरदम में लड़बे करी थे हमरे सब। मझले ई कौनो बात नहीं मानती, तब हमरे गुस्सा आवत ना, हम लेट फैट ना। का हम कौनो बात नहीं मानी, तू कौनो बात मानती है का? देखा, छोटी से बात पे गुस्सा आई गया, यही तो लड़ाई हुआ था। यही हम पे इल्जाम लगावे, अपने आप का नहीं देखती, का का करती है, कौनो बात नहीं मानती है। आई हमका बतावे, कौनो बात होए तुरंत लड़ाई करे जुट गई है। देख लियो बड़कई जीजी, कितना बात सुनावत है भाई, हम बोलित नहीं। कहा तो कि पूजा पाठ के दिन है, लड़ाई झगड़ा जिन करो, बवाल जिन करो। अरे झगड़ा करे वाला काम करती हैं, अब बिना बोले हमें रहाइश नहीं होता है। हम बवाल करी थे तो तू बवाल करती है। हे भगवान, अब ही समझाइन दोनों जनी का नीकी तरह से त्योहार व्योहार मना लियो, पूजा पाठ के दिन हुए, लड़ाई झगड़ा जिन करे आज। अब इतनी छोटी सी बात में शुरू हो गई इनके सबका। तो बड़की जीजी, इतना बात बोले, हम कुछ बोले नहीं। अरे उन्हें बोली तब हमारे रिसियान है। चलो मझिया, चलो लीपा, आप अपना काम करो फटाफट। क्या एक शब्द बोले ना, हम बताई दीन है। बिना लड़ाई झगड़ा भए मजा आ हमरे घर में कोनो त्योहार शांति से निपट जाए। अरे तार पर पतोहिया नहीं भूखी है। अरे रहे के चाही, एक साल बाद व्रत आवत है। पति के लंबी उम्र के खातिर तो सबका रहे के चाही। का बताई बनवारी के माई, इनसे कुछ सपरबो करत है। सपरे हमसे, बुढ़ंचा कुछ ला ला के देबू तबे तो हम व्रत भूखी रहब। मैं एक फूटी कौड़ी नहीं ना, और कथुआ के पूजा पाठ करी, हमारा एक कबूर तेल है, ना पिसाने है, कथुआ के गुलगुला गुल बनाई, ऐसे बट सावित्री के व्रत भूखी रही जात है। देखियो बनवारी के माई, कैसे का जबान लड़ावत है। अरे बहिनी, बरते बरते ना तो अपन थोड़े थोड़े में पूजा पाठ निपटाई लीन जात है। जब नहीं दिया रहा है तो अपन थोड़ थोड़ बनाई ले पूजा पाठ करती। बनाई काकी, अरे तू अपने पतोह के लाई लाई देती है, हमारा सास रहती है, मजा आया कब कुछ लाई के दे दे हमका पूजा पाठ करती। इनके तो कुल चीज में कंजूसी छाए रहा है, कहिए थोड़ा थोड़ा खाब बनायो, तो जल्दी और आई जाए। ये तो काम नहीं ना घर में, आय? अरे गुलगुला बनाई लियो, चाट पूरी बनाई लियो। तो उसे निभाए तब तो भूखी पियासी रहबो, वो हमरे बेटवा खरती, कहूँ जब हमरे बेटवा के उमरिया बढ़ जाए तो। इसके कुछ सपरबे नहीं कर, खाली एका चोरी आवत है, चोरावे लुकावे बहुत आगे है। देखा थे मोटका के सास का, एक टोकरी आम लइके जात है, इतना बड़ा बड़ा, इतना नीक नीक चिकन चिकन, पाक। इतना कुल सारा सामान खरीद के लावत है, कल से ढोए ढोए पूजा पाठ करती, तू हमका देवाई देबो कुछ? हाँ, पैसा निकाला, हमहू भूखी रह जाबे। तो चुकाबे, तो कहिए खर्चा लागत, खर्चा। तो का ऐसे थोड़ा तू त्योहार मनाई लीन जात बिना खर्चा लागे? लू बनवारी के महतारी, कैसे जबान लड़ावत है हमसे? खाए पी के भूखी रहे के पड़त है एक दिन बहिनी, तब तो एक डांटा पे पोकबे। अब चालू कर दिया थी। मारे उल्टी, मारे उल्टी घर दुआर गन्हवाई गई हैं। अब बिना खाए पिए कैसे निभे इनसे? हमें तो पनिया नहीं पिए के रहत। पता नहीं हम जात है तो तोरे सास पतोहन के कारबार है, जब देखा तब लड़ाइया मची रहत है। और पतोहिया हमका अगोरत होइहैं बहिनी, जाई तैयारी कराई पूजा पाठ के। फूंका परा जाए, यही दुआरा पर की जात रहन, अन्नासे हम इन्हन से मिल गए, भेटाई गए। हाँ बहिनी, न मिली होइत न लड़ाई होत इनके सास पतोहन में। बनवारी के महतारी। हाँ बहिनी बोलो। बहिनी तोहरे पतोहिया पूजा पाठ करिहैं, तो तंची गुलगुला उलगुला छनिहैं पूरा पकवान, तो हमहू के दई दियो, काहे से हमरे घर में तो पूजा पाठ करे वाला है नहीं। अरे काहे ना बहिनी, काहे ना, चली आओ हमरे दुआर पर हियाँ, बांटा जाए, अपने तू बैठ के प्रसाद खाई लियो। हाँ ठीक है बनवारी के महतारी, हम संझा की आई जाब फिर। संझा से पूजवा होए? हाँ, हाँ बहिनी, संझा के होए। अब बहिनी एक काम बनी गवा, अब रहे हमार पतोह भूखा चाहे ना रहे, हमका खाए तो मिलिन जाए। भूखी पियासी रहो चाहे जिनी रहो, हमका तो पुआ और गुलगुला पूरी कुल मिलबे करे बनवारी खिया खाए का। अच्छा, तो मेन मकसद तोहार यही रहा है, तो हम जाए बड़की जीजी खिया बैठे संझा से, जाए खाबे पीबे। कहो बहिनी, जब फ्री में बैठे बैठे ही गुलगुला उलगुला खाए के मिल जाए, तो कौन जगह बात भूख है का? हाँ, साथ जाए के खाए पिए, तब हम जाए बड़की जीजी खिया बैठ के अपन खाए पी लिए। और बड़की जीजी गुलगुला उलगुला पुआ उआ तो छनबे करी है। फ्री मिल जाए बहिनी, तो कौन जरूरत बा मरे का? हमार नाम चटकीला है बहिनी, ऐसे थोड़ा हम चटकीला बन गए। हम फेमस हैं बहिनी, फेमस। ए, खाई लीन जाए हो, खाई लीन जाए, फ्री के गुलगुला अउ पुआ हम खाई लीन जाए। देखा, नियप लगाए रहत है, अब हम जाब उनके खिया खाए तो इहो चली जाए ने पानी के। का करी बहिनी, बूढ़ा तो हमका कुछ देइहैं ना खाए पिए का, तो हमका मजबूरिया में चोरी करे के पड़ता, का करी? कल्लू का पापा, आज तुमका हियाँ हुए का चाहत रहा। आज वट सावित्री पूजा है, आज हम बरत भूखी है तुम्हारी खातिर। भैया ना आया तो हमार पूजा पाठ में मना नहीं लागत है। बताओ तो, इतना भूखी पियासी है और तू भैया ना आया, कम से कम पूजा पाठ के दिन तो हियाँ रहा करा हमारे साथ ही। कौनो बात नहीं कल्लू के महतारी, अब अगली साल तो हम आई जाबे, अब की नहीं आए पाएन, अब जात हई हम कामे पर, रखा फोन। हाँ, सलोनी का पापा, अब की तुमसे प्रॉमिस किए रहे कि अब की हम आई जाबे वट सावित्री के पूजा में, लेकिन आया नहीं। ए हमार डार्लिंग, हमार रानी, अब अगली साल हम प्रॉमिस करी थे कि अगली साल हम पक्का आई जा, पक्का। और का करी, अब की बहुत काम रहा ना, यही नाते आए नहीं पाए ना। हाँ, ठीक है पापा, हम कल लाओ, वही बतला बतला ले ना, फिर पूजा पाठ में बिजी हो जा, फिर टाइम ना मिले। ई देखा नानी लोगन के, इनके सबका फोन ना छूटे। बताओ भला, नहाई धोई लियो? ए नानी लोग, अच्छा धरो फोन धरो, अबही बतला के पूरा दिन पड़ा है, पूजा पाठ की तैयारी नहीं करे है इनके सबका। बड़की पतोहिया अकेले गुलगुला छाने थी बा, ई नहीं कि नहाए धोए के आवे फटाफट कराई लिए। हाँ, इनके सब तो सुनाई नहीं पड़ता है। अरे रहा दे सासू अम्मा, रहा दे, हमहू कऊ बार कहन कि छनवाई ला गुलगुला उलगुला, लेकिन अब मझिला उझिला का फोन आई गवा तो हम बिजी हो गई दोनों जनी, हम अपने छाने जुट गए। अच्छा, बड़की दुल्हन आम आम लाई और ले जाके धरा पूजा पाठ में। हाँ, धरा तो बताई तो सबका दोनों जनी का। सासू अम्मा तुम्हारे बेटवा से बतलात है, आज के दिन उनके सबकी ताई बातें भूखी है, तुमका ला बतलाई नहीं। और का, जेकरा खातिर भूखी पियासी है, वही से बोले बतलाए मिले तो बेकार है। अच्छा जा बहिनी, अब बोल बतलाई लियो, और जौन बता कुछ है अपना सोच की रात में बतलाई लियो, ठीक है? जा नहा के आवा दोनों जनी, जल्दी जल्दी पूरी और ठेकुआ उकुआ कुल बनाई लीन जाए, पुआ उआ। तार काटो नहीं तो, ये मनई के तैयारी होत है पूजा पाठ का, हमरे बतलाए में जुटी हैं दुई का दोनों जनी। अरे सासू अम्मा, सब तैयारी तो होई गवा है, बड़की दीदी गुलगुला छाना थी, जा देखिए अभी केहू घरे गुलगुला उलगुला छाने न हुए। हमका बर्तन तो करे ही का है, नहा धो के खाली तैयार हुए तो साड़ी वाड़ी पहिर के पाठ में बैठ जाई बस। ना बड़की जीजी? हाँ, हाँ बहिनी, लेकिन जा पहले तोरा सब नहाए धो के तैयार तो होबू। अरे बड़की पतोहिया, तो ये नॉर्मल धोती पहिर के पूजा पाठ करबे? अरे तनी भारी भरकम पहिर ले, आज पूजा पाठ के दिन हुए। ए सासू अम्मा, दूसर धोती पहिरब, हमका हमें खाना वाना बनावे के बा, तो अब जरी वरी जाए, तो जना जूठा फूठा हो जाए, तो लावा ये पहिर के बनाई है, अब पहिरब बढ़िया धोती। रखे है ठीक 3-4 हजार के खरीद के। तो जा बहिनी, तोरे दुलही नहाए के आवा भाई, थोड़का बनावे काहे बनाई लीन जाए। गुलगुला बनाए थोड़ा काम चले। लागे चूल्हा बारे ही तो खाना पीना बनाए के धर दिया जाए तो पूजा पाठ कीन जाए। हाँ बड़की दुल्हन, हम जैसे जैसे बताओ वैसे वैसे कीन जाए। चलो छोटका, तू नहाए धोए ले, हम नहाए धोए ली। अच्छा अम्मा, तू नहाए धोए ले। हाँ, हम तो नहाए धोए ले दुल्हन। तोरा सब पहले पूजा पाठ के अच्छे से तैयारी वारी कर लियो। और मेकअप सेकअप कर लिए जाओ। हम का करे है, नहा के फिर धोतिया तो पहिरत है। हम त्योहार रहत केतना निक लागत है। चटकिलिया घर के सासो पतोह में लड़ाई ठनी रहत हमेशा। काहे का सासू अम्मा? अरे अपने सास के कहे लागी कुछ लावे के देतू नहीं तो कैसे भूखी पियासी रही बरत उपास करी। दोनों सासो पतोह करकराए लागी, हम बहरी चली आए ना अपन जीव लइके। ए सासू अम्मा, चटकिलिया तो जनबे कर तू कैसन है। बड़की जीजी, हाँ, का है? साबुन वाबुन नहीं ना का? नहीं, साबुन तो नहीं रहा, हम तो शैम्पू से नहाए हैं। बार बार धोए के रहा बहिनी, वो शैम्पू लगाए के बार बार धोए के नहाई भी है, का करी? ए, सब नहीं ना तो जाके ले ले के जाए दुकानी पर से कि बतावे के पड़े ई हो। जाई हम दुकानी से साबुन लाई तो जाके नहाई। अच्छा बड़की दीदी, शैम्पू ये बचा रहा? हाँ, बचा रहा बहिनी, दुइये पुड़िया तो मंगाए रहे हैं। और वो बनी लगाए के नहाए ले, तुम्हारे बड़ा बड़ा बाल है, हमरे भरे के नाई होता तो बचे कहाँ से? आओ भला। अरे मंगउबे कल की हुआ तो दो चार 10 पुड़िया मंगाई लेती इकट्ठे। लेकिन का करे, 2 रुपया हमारे पास अम्मा। बैठ जा छोटकी, का काहे खड़ी है, बैठ। बैठ जा छोटका तू। हाँ, दादा तो बाहिन दिन के। अब बताओ सासू अम्मा का करी? छोटकी बैठ जा, का काहे हीरोइन बनी ठाड़ी है, बैठ। ए सासू अम्मा, हमार कलुआ ना वीडियो बनावत बा, तो ठाड़ी आवे ना तो तनी अच्छा वीडियो बने। अरे वीडियो में आगी लागे, पूजा पाठ के टाइम वीडियो बनावत है। अरे सासू अम्मा बनावे दे, बनावत ही बता। सासू अम्मा, अरे कलुआ के पापा कहे रहे कि जब बढ़िया तैयार हो धोती साड़ी पहिर के, तो हमरा लगे वीडियो बनाई के भेजू, तो उहे बनावत है भेजे खातिर। व्हाट्सएप पर स्टेटस लगाई दे, तो उहे सब देख रहे कि हाँ, पूजा पाठ की है, भूखी प्यासी रही। आजकल के मेहरारून के जौन बा नौटंकी, कौनो काम करे बैठिए तो वीडियो फोटो जरूर रहे। ठाड़ी है लग गया, ई नहीं कि बैठ के पूजा पाठ करे सुबह के। सासू अम्मा ठीक है, मैं तो जब मैं मौली ओली बांध दिए है, अपन भजन कीर्तन करत जाओ, कथा वथा सुनाओ सासू अम्मा। सासू अम्मा कथा वथा सुनाओ तो फिर आरती वारती करी जाए। ए गाओ ना रे मोटकी, तुमका तो आवत है बोले पूजा पाठ भजन कीर्तन, गाओ का दो नहीं फिर आरती वारती करे पूजा पाठ के बाद। बोला बोला सावित्री मैया की जय, जय। जैसे कि सबही केहू जानत है कि सावित्री मैया अपने पति के प्राण बचावे के जमराज से लड़ी गए रही। वही के उपलक्ष्य में बरगद के पूजा कीन रहा, फिर यमराज आए, तब उनके पति का लंबी उम्र बढ़ाए हैं। और वही सावित्री मैया के कहानी के माध्यम से सबका भजन सुनाए थे। सावित्री कहती ठहरो जरा, तुमसे है काम जरूरी मेरा। सावित्री कहती ठहरो जरा, तुमसे है काम जरूरी मेरा। हे पति मेरा है, सुनो यम राजा। ये पति मेरा है, सुनो यम राजा। ये तो दास तुम्हारा है, सुनो यम राजा। ये तो दास तुम्हारा है, सुनो यम राजा। तुमने प्राण पति के ले लिए, मेरी मांगों का खोया है सिंदूर। तुमने प्राण पति के ले लिए, मेरी मांगों का खोया है सिंदूर। ओ तीनों लोक के दाता, तुमने कैसी ये लीला निराली। ओ तीनों लोक के दाता, तुमने कैसी ये लीला निराली। इनका कोई ना सहारा है, सुनो सुनो यम राजा, इनका कोई ना सहारा है, सुनो यम राजा। सावित्री माता यमराज से बहुत मिन्नत उन्नत की है, विनती उनती की है, तब जाए के यमराज कैसो कैसो उनके पति के प्राण वापस किए हैं। तो वही दिन से सब मेहरारू अपने सुहाग के लंबी उम्र की ताई वह तो सावित्री के व्रत उपास रखा थी। तो उनके महतारी बाप सब अंधे रहे हैं कि हमार कैसे जिंदगी पार होए, हमका तू जौन बाटे वरदान दे है पुत्रवती के, हमरे पति का अपने साथे लेके जात है, तो हम कैसे पुत्रवती होब? तब जौन बाटे महाराज बहुत धर्म संकट में पड़ गए, बहुत सोचे विचारे, कहे कि तो मेहरारू हमका ठग लिहिस। तब कैसे कैसे बहिनी उनके पति का प्राण वापस के हैं, अपन दुनो प्राणी अपना कमाए खाए लागे, उनके राजपाट लौट गए और उनके महतारी बाप सब ठिकाई गए और सब हंसी खुशी से अपन जीवन बितावे लागे। हाँ, सावित्री मैया इतना पूजा पाठ की, यमराजो देवता पिघली गए, उनके पूजा पाठ से प्रसन्न होइ गए। ए मोटकी पतोहिया, अब एक सुहाग के गीत दौनई सुनाई दे, जने सबके सुहाग अमर बना रहे। अरे सासू अम्मा की तोहने सुनाई दे, हम तो सुनाए ना। तो सब पूजा पाठ करत हो, भूखी पियासी हो, तो सब सुनावा, सुहागिन मेहरारू हो, हम का सुनाई? हमको सुहाग बर देना सावित्री मैया, सबको सुहाग बर देना सावित्री मैया, सबको सुहाग बर देना सावित्री मैया। मांगों का टीका देना, माथों की बिंदिया देना, मांगों का टीका देना, माथों की बिंदिया देना। हमको सिंदूर लाल देना सावित्री मैया, हमको सिंदूर लाल देना सावित्री मैया। सबको सुहाग बर देना सावित्री मैया, सबको सुहाग बर देना सावित्री मैया, सबको सुहाग बर देना सावित्री मैया। बोलो वट सावित्री मैया की जय। हे वट सावित्री मैया, हे गौरी मैया, हे जगदम्बे मैया, हे गणेश भगवान, हमरे सबके अमर सुहाग बनाए रख्या। पूजा पाठ में जवन कुछ गलती भय हुए, भूल चूक भय हुए, तवन क्षमा करो नाथ। हे वट सावित्री मैया, हमरे सबके अमर सुहाग बनाए रखो। हे सावित्री मैया, अमर सुहाग बनाए रखो, जने हर साल तुम्हारे ऐसे सज बज के शौक सिंगार कई के, आपन सोलह सिंगार कई के पूजा पाठ करी। हे सावित्री मैया का सुहाग अटल अमर किया, वैसे हमरे सबके पंचन के सुहाग अजर अमर करा। हे बरगद महाराज, हे सावित्री मैया, हे गणेश भगवान, हे लक्ष्मी माता, हमरे दोनों प्राणी के ऐसे जोड़ी हमेशा हमेशा बनाए रखा सातों जन्म तक।